आओ, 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 आलू है, प्याज है, टमाटर है, भिंडी है, तोरई है। आओ भैया, आओ, ताजा ताजा सब्जी। आलू है, प्याज है, टमाटर है, भिंडी है, तोरई है, घेवड़ा है। आओ भैया, जल्दी जल्दी आओ, एकदम बड़ा बड़ा लौकी है। केउ है माई के लाल जे हमार टमाटर खरीद सके? आओ भैया, हरी हरी सब्जी, ताजा ताजा सब्जी, अबहिन यह तूरी के लाहन खेतवे में से। आओ, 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 ए बड़ी बड़ी लौकी। कुल सोई गए हैं मनइये का भाई, केउ निकरत ना है? जल्दी आओ भैया, ताजा ताजा सब्जी, एकदम लाल लाल टमाटर। 5 मिनट यहीं संथायु ली, बड़ा तेज घाम है, यहीं संथायु ली, थोड़े छाह है, के जाने अब्बे केउ देखाइन जाए सब्जी खरीदे वाला। अरे भाई मोटका देवी, कहाँ चली गयो? कहाँ हियो, तनी हियाँ आओ। मने आज काव खाना महिया बना है? आलू के भरता बना है खाना मा। अरे यार, तू एकदम मार के हमें कच्चा कइ डारत हियो। रोज उहै आलू के भरता, आलू के भरता, कौनो नवा चीज नाई बनावे पउतियो? कबो कबो यार चिकन मटन खवाई देवा करो। चिकन मटन खरीदे भरे के पैसा है तोरे पास? एक्को चवन्नी तो जेबी में रहत ना है और चला है चिकन मटन खाए। जब से तुमसे शादी भवा है तब से तो हम चिकन मटन के स्वाद भूल गए हन। हम बनाई भुलाई जाब कुछ दिन में, यह हाल रहि गए तोहार तो। अरे यार, घर में हमरेन के ई बकरा पला बड़ा है, तो कम से कम यही का बनाए खवाए डारो। और वैसो भी यार, ई कम से कम 200 रुपये के नाश्ता पानी डेली करत है, तो ई रोज हमरेन के खात है, तो हमरे यका खाई लियो, उहो रुपयवा बची। हाँ, तो बकरवा उबाल के नाई बनत है, वहू में तेल मसाला लागत है, धनिया लागत है, टमाटर लागत है, प्याज लागत है, मसाला लागत है, लहसुन लागत है, कुल लगते है। बकरवा ऐसे उबाल के नाई खाली बनत है। ई कुल लावे भरे के पैसा है तोहरे पास? देखो जेबी में झांक के, एक्को चवन्नी तोहरे जेब में होई नाई। आओ, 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 आलू है, प्याज है, टमाटर है, भिंडी है, तरोई है, बड़ा बड़ा लौकी है, एकदम लाल लाल टमाटर है। केउ है माई के लाल जे हमार टमाटर खरीद सके? मोटका देवी, तू पतीला चढ़ाई दियो और मटन बनावे के तैयारी करो। और तू ई जान लियो कि हम सब्जी के तैयारी कइ लिहन। देखो, बाहरे सब्जी वाला आइ गए है और जाइत हन बकरा का लइके, वही का आज मुर्गा बनाई देइत हन। अरे हे, रुको, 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 हम्मे खरीदे के है टमाटर। अरे बनवारी भैया, मजाक ना करो, धंधा का टाइम है, अभी टाइम पास ना करो। अरे पुकारू भैया, हम मजाक थोड़ो ना करीत है। 2 किलो टमाटर, 2 किलो प्याज और 1 किलो भिंडी और 1 पाव धनिया तुरंते पैक करो। अरे बनवारी भैया, कहाँ से आवा इतना पैसा? कहूँ बैंक वैंक तो नाई लूट लिहे हो? अबे तुमसे कौनो मतलब? तू खाली सब्जी पैक करो। अरे यार बनवारी भैया, काहे इतना गरमात हो? हम तो खाली मजाक करत रहेन। और एक बात तो आप सच सच बतायो कि कहाँ से लायो इतना पैसा? बतावा तो नाई चाहत रहेन, लेकिन लाओ बताई देई। हमरे मैडम के विधवा पेंशन आवा है और गए रहेन बैंक, उहे पैसा निकाल लिए हन और उहे पैसा लइके आए हन सब्जी लिए। विधवा पेंशन? लेकिन तू तो अभी जिंदा हो बनवारी भैया। जैसे बात ऐसन रहा कि हम अपने मैडम का बिना बताए सऊदी अरब चला गए रहेन। तब हमरे मैडम सोचिन कि हम मरि गएन, तब्बे वह विधवा पेंशन के ऑनलाइन कराए दिन और तब्बे से रुपया आवे लाग। चलो, यहो सही है बनवारी भैया, वैसे तो कौनो काम धंधा तू करत नाय हो और कम से कम विधवा पेंशन आवत है तो यही बहाना तू सब्जी साग यह कुल लइ लेत हो, वही विधवा पेंशन के सहारा तोहार घर चलत है। अबे हे, हम काम धंधा नाय करीतन तो एकर मतलब हम सत्यार थोड़ी ना हन। हमरे पैसा नाय है, हमरे पास खजाना है, खजाना। खजाना? हाँ, हाँ, खजाना है, खजाना। हमार खजाना इहे हुए, बकरा। अरे बनवारी भैया, तू सठियाई गए हो का? ई तो खाली बकरा हुए, बकरा। हाँ, हाँ, ई बकरा हुए, ई कौनो ऐसन वैसन बकरा नाय हुए, ई करामाती बकरा हुए। हम यका जौन है सीधा सऊदिया अरब से लइके आए हन, ई करामाती बकरा हुए। ऐसन बकरा पूरे जिला जवार मा नाई पइबो, जवन मेर ई हमार बकरा है। ई बकरा हम्मे रातों रात करोड़पति बनाए दिहिस। और ऐसन तैसन बकरा नाय है, ई बकरा जवन भी सब्जी खात है, वका सोने मा हग दियत है, वका सोने मा तब्दील कइ दियत है ई बकरा। आय, अरे का बात करत हो बनवारी भइया, मने आगे से सब्जी डालो और पीछे से सोना निकरे? हाँ तब और का। तो ठीक है बनवारी भइया, लियो एका एक ठू प्याज खाए के देखाओ। अबे चूतिया महाराज, एक प्याज खाए के तो हम्मे पाद नहीं आवत है, और वो फिर भी ई तो करामाती बकरा है। यका कम से कम 4 किलो प्याज और 2 किलो टमाटर और 1 किलो आलू जब खवैबो, तब ई 1 किलो सोना हगी। अच्छा बनवारी भइया, चलो हम यका खवाई देथन, कम से कम 2 किलो टमाटर और 3 किलो प्याज, 1 किलो आलू, यका हम खवाई देबे, लेकिन जवन ई सोना हगी, वका खाली हम ही लेबे। अरे यार, तुहू एकदम बकलोले हो, घर से बोरा लायो और वही मा सोना कुल भर लइ जायो। अच्छा तब ठीक है बनवारी भइया, हमार सारा सब्जी ई करामाती बकरा का खवाई दियो। चल चल शेरू, खाए ले जेतना आज तोका खाना खाए क है। आज तोका अइसन ऑफर मिला है कि दुनिया का सबसे महंगी सब्जी खाए का ऑफर मिला है। चल चढ़ जा ठेला पर, सारा जब सब्जी खाए ले। अरे बनवारी भइया, बकरा तो सारा सब्जी खाए लिहिस, लेकिन सोनवा कब हगी? अरे यार, तुहू एकदम बकलोल हो का, एकदम नासमझ हो। ई बताओ हम्मे तू कि तू खाना खाए के बाद तुरंत पखाना कइ देत हो का? अरे नाही नाही बनवारी भइया। तो फिर सुबह सुबह पखाना करे जात हो ना, तो वैसे ई बकरा भी सुबेरे सुबेरे लैट्रिन करे जाई। काल सुबेरे आयो और सारा सोना लइ जायो। तब फिर ठीक है बनवारी भइया, काल सुबेरे अइबे और सारा सोना लइ जाबे। और बकरवा कहिया खास ख्याल रख्यो बनवारी भइया, काल्हिन हम सुबेरे आए पहुँचब। 1 किलो सोना बेच के तो हम सब्जी के शॉपिंग मॉल खोल देब, यतना रुपया आ जाई हमरे पास, कब्बो ठेला लगावे के नौबते ना आई। बस काल सुबेरे जौन है बकरवा जौन है सोने के लैट्रिन कइ दे बस। अरे जय हो करामाती बकरा, जय हो करामाती बकरा। अरे मोटका देवी, ए मोटका देवी, कहाँ यू भाई, आओ। अरे का भवा, काहे एतना गटई फारे हो, बताओ? लियो, अब बनाओ मटन, सारा सब्जी एकरे पेट के अंदर है। बकरा काट के पतीले मा उबाल दियो, कुछ डाले के जरूरत ना है, सारा सब्जी एकरे अंदर है। वाह भाई, मान गएन तुहें, तू केतना करामाती हो। तोहार बकरो करामाती है और तू बहुत बड़ा करामाती हो।